ऐसे आवत रहे भाई गाहकी, अब्बे 1 घंटा पूरा दुकनिया खाली होइ जाए। अरे जीजा, जवन बदलिया बुढ़वा के बेचे हा, उ तो जैसे अपने घर वाली रही, पुरनकी बदलिया। अरे सड़वाइन, धीरे बोला, धीरे, कौनो सुन न लिए का बताई। अरे सड़वाइन, अपने घर के पुरनके बर्तनवा जौन रहे ना, कुल का पालिश कइके ही मिलाई दे है। अरे नफा कमाए के दिमाग चाही कि वैसे। अरे चुलबुला के माई, आरती उतार जल्दी। अरे वाह, कितनी मस्त गाड़ी बा। ई ललका कलरवा तो और जमत बा। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगवा बा। लेकिन वैसे पहले भैया, जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया, दिवाली आवे वाली बा भैया, तब धांसू धांसू धमाकेदार कॉमेडी आप सबके लिए आए। आइ जा भैया, बर्तन ले लिया, बर्तन। आइ जा, जा भैया, नवा नवा बर्तन ले लिया, बढ़िया बढ़िया बर्तन, ताजा ताजा बर्तन ले लो, गरमा गरम बर्तन ले लो। तू बर्तन बेचता है कि चाट पकौड़ा बेचता है? ताजा ताजा गरम गरम कौन बर्तन बेचता है तू? जैसे कौनो चाट पकौड़ा आई कि ताजा ताजा निकरत बा तेले मा से, ले ले जा गरम गरम खा। अरे चुलबुला के माई, ट्रिक है ट्रिक, गाहकी का बुलावे ताई ट्रिक है। अरे जब हम बम्बई चटवा बेचत रहेन रे चुलबुला के माई, तो ऐसे गोहरावत रहेन कि ले ले ताजा ताजा चाट गरम गरम। यह सुन के तो बहुत गाहकी आवत रहे रे। अरे तो चाट चाउमीन थोड़ा है भाई कि गरम गरम सब ले जाएंगे। अरे चुलबुला के माई, चिंता ना करो, आज धनतेरस है, बदे गाहकी गाहकी हियाँ लाइन लागी जाए। हाँ, तो जाने रहा, अगर कुल बर्तन बिकान ना, और हमार जौन गहना गुरिया बेच के ई बर्तन वर्तन लाए है इतना कुल्ले, अगर हमार कुल पैसा वापस ना भा, तो जाने रहा तोर भद्दरे रही। अरे चुलबुला के माई, ते टेंशन ना ले रे। अरे चुलबुला के माई, ते चिंता ना करू रे, जतने तोर गहना गुरिया बेचे है, वकाई दुगुना का, तिगुना का, चौगुना पैसा कमा लिया जाए। हाँ, आज धनतेरस है, अब्बे देख भाई, मनई निकरा ना आए हैं घरे से। भाई, जब घरे से निकरी हैं बर्तन वर्तन खरीदे ना, तब भाई देखे हियाँ इतना मनई जमा हो जाई है, इतना गाहकी आ जाई है ना, अब्बे कुल बर्तन आपन बिकाई जाए। अरे चुलबुला के पप्पा, कुल बर्तन बिकाई जाए, तब तो बहुत मुनाफा होई। अरे अब्बे देखी चुलबुला के माई, ये कुल बर्तनवा भुर्र होई जाए, कुल बिकाई जाए। और जितना कुल मुनाफा उनाफा होए, वसे निखारा जाए चार चक्का गाड़ी। हाँ, आज धनतेरस है, आज चार चक्का गाड़ी निकरवाऊ। अरे फुरे, फुरे हो चुलबुला के पप्पा। हाँ, और का झूठा हम कहत हई? अरे तब तो मजा आ जाए, चार चक्का गाड़ी बैठाए के हमरे सबका घुमाया है, चला जाए हमें नैहरे आए। अरे नैहरे का, चला जाए टूर पे इंग्लैंड। अरे चुलबुला के पापा, मजा आई जाए इंग्लैंड में घूमे में। अरे ये तो बाद के बात यार चुलबुला के माई, पहले गाहकी अपने दुकानी बुलाओ, जाओ हरी देख बजरिया में जौन गाहकी टारत होए ना, सबका यही वाली भेज, यही वाली बुला लाओ। और बताए दिहिस कि बनवारी पांड़े बर्तन भंडार पे बम्पर ऑफर बा, बम्पर डिस्काउंट बा धनतेरस पे। जा चुलबुला के माई जा, बाजारी से वारी सब गाहकी बटोर लाओ। हाँ, हाँ, ठीक है, हम जाते हैं कुल गाहकी बुलाए बुलाए लेके आओ भाई। आ जा, जा भैया, बर्तन ले ले, बर्तन। अरे आवा हो भैया, अरे तुहिन से कहा था यार, का वहरिया देखत हा? आवा भाई, जल्दी से बोहनिया करवाई दे यार। अरे भैया, बहुत रुपया लगाए दे है हो। आवा भाई, बोहनिया करवाई दिया, बर्तनवा खरीद लिया भैया हमरे दुकनिया पर से। अरे भैया, का बताई, चुलबुला के माई कुल गहना गुरिया बेच के, झुमका बाली जितना रहा भाई, सोने चांदी कुल बेच डारेन भाई। सोचेन यार, धनतेरस पे बर्तन के दुकान खोल लेई, अब खूब बिक्री होए यार, मुनाफा होए, प्रॉफिट होए, ओकरी बाद जौन मुनाफा प्रॉफिट होए, वसे भाई चार चक्का गाड़ी निकलवाऊ। का बताई भैया, 2 घंटा होइ गा यार, अबहीं तक सारे एक्को गहकिए ना आए। अबहीं तक भाई बोहनी न बट्टा, का बताई यार, बर्तनवा कुल न बिके, तब तो मटकी हमें मारी डारे। हे आवा भैया गहकी करावा हमर बोहनी की, आवा भैया न कि बर्तनवा लई जाना, नाहीं त मारी डारे मटकी हो, जल्दी आवा न। अरे जीजा, कैसे मार गौनई गावता? कितने के बिकाल बर्तनवा? कितना रुपया प्रॉफिट भा जीजा? ए जीजा, 10 रुपया दिए तो जाई चाट खाई आई। जा सढ़वाइन, अबहीं 1 रुपया के बोहनी बट्टा नाय भा। या देखा, ये चली गई चाट खाए ते पैसा मांगे। अरे जीजा, अबहीं तक बोहनी नाय भा एक्को। सबेरे से आए बैठा हा, 1 रुपया के भी बर्तन होए ना बिकान। अरे सढ़वाइन, अबहीं सारे एक्को गहकी ना आए हो, कहाँ से बर्तन बिकाए? हमरी जान सारे सब अबहीं बर्तन वर्तन मांजत होइहैं घरे में, खाना वाना बनावत होइहैं मेहरारू ताईं। अरे जीजा, हम तो सोचेन कि बिकान होए कुछ, 1-2 लाख के प्रॉफिट भा होए, जाई जीजा पैसा मांग ले, चाट वाट खाए आई। अरे अबहीं एक्का चवन्नी नहीं मिला, तू प्रॉफिट के बात करती है। अब तो कौनी खान जवन पूंजिया लगाए है, वह निकल जाए, वह बहुत बा। तो जीजा, जवन चार चक्का निकरवइया रहे धनतेरस के, ओकर प्लानवा का होए? अरे सोचे तो बहुत कुछ रहे सड़वाइन, का बताई, पता ना सारे कौने पनौती लाग गई बा हमरे जिंदगी में। जवन काम धंधा शुरू करी सब सार चौपट होइ जात। तो का करी जीजा, हम जाई? अरे सड़वाइन, अब कहाँ जाबू, आइ गया है तो बैठा ही थोड़ी देर। अरे की जान तोहरे बैठे से गहकी आवे लागे। तो जीजा यहीं बैठ जाई का? हाँ हाँ, बैठ जा, बैठ जा वहीं। चला आज यही बहाने पता लाग जाए कि खाली मोटकिन पनौती बा कि सड़वाइनियो हमार पनौती बा। अरे सड़वाइन, खाली बैठी रहबू? अरे गोहरावा ओहरावा, गहकी आवे। का गोहराई जीजा? अरे गोहरावा, बर्तन लैला, ई लैला, वो लैला। अच्छा, आ जा, आ जा, बर्तन ले लिया, लोटा, थरिया, चम्मच, प्लेट, कुकर ले लिया, हंडा, परात ले लिया, डग ले लिया, टंकी ले लिया। हाँ, हाँ, सड़वाइन, और तेज, और तेज। इसे जीजा? हाँ। आ जा, जा भैया, कढ़ाई ले लिया, चूल्हा ले लिया, भदेली ले लिया, स्टोव ले लिया, जग ले लिया, मग ले लिया, गिलास ले लिया, सब बर्तन बा, जल्दी आ भैया, ले लिया। अरे सड़वाइन, का बेचत यहाँ हो? ए सारे दउआ, यहरी बा सामान सारे, बारी कहाँ देखता? अरे बनवारी भैया, हमें एक ठी कुकर चाहत रहा, 3 लीटर वाला चाही भैया, केतने में परे? अरे यार यादव, 3 लीटर में का होए? ए यार यादव, इतना बड़ा पेट है तोहार, इतना मोट टाट तोहार देह बा, और कहत हा सारे 3 लीटर? 3 लीटर ना यार, 5 लीटर के लिया, 5 वाला सस्ता में पड़ जाए। 5 लीटर वाला यार, ज्यादा ना हुई जाए? अरे यार, ज्यादा का हुई जाए? 5 लीटर वाला लेबा, एक दाईं सुबेरे चुरई लेबा तो दोपहरे खाई लेबा। ए सारे, तब्बे देह बनी रहे, ना पता लगे सारे 3 लीटर वाला लई जा, एक दाईं खाबे सारे, एक दाईं खाबे ना करबा, झुरा लकड़ी हुई जाबा। अच्छा ठीक है भैया, तो 5 लीटर वाला दे दिया। हाँ, ई बात। अरे बनवारी जी, बर्तन के दुकान खोल लिए का? हाँ यार मैनेजर साहब, का करी, हम देखत रहे यार, सब सारे दुकान वाले लूटत रहे, इतना महंगा महंगा बर्तन बेचत रहे सारे, का बताई, गरीब आदमी ओमा बर्तने नहीं खरीद पावत है। हमसे गरीब आदमी के दुख देखा ना गवा भाई, यही सब कहन कि आप बर्तन के दुकान हम खोलब और सस्ता सस्ता सबका बेचब। ये तो बहुत बढ़िया किया आपने बनवारी जी, बहुत बढ़िया। ये मुझे भी दे दीजिए एक भगोना और एक थाली भी दे दीजिएगा भैया, थाली टूट गई हमार। ऐसे हो, थरिया फूट गए, मेहरारुआ मारे रही का थरिया से? तो बनवारी भैया, आप तो जानते ही हैं सब कुछ। अच्छा ठीक है, हम तो जान ही गए तोरे सकल ही से। ए वाह सड़वाइन, तोरे दुकानिया बैठते भरे गाहकी गाहकी आवे लागे। हाँ, तो जीजा हमें चाट खवाया चार पत्ता है। अरे चार पत्ता का आवा, 40 पत्ता खाई ली सड़वाइन तू। अरे बनवारी भैया, ई केतने में परे? अरे यार निरहू, ई कौन मजाक हो? मरे सड़वाइन का कहा था केतने में परी है? हाँ भैया, बतावा सही सही रेट यार, तोरे सड़वाइन का लाई ले। ए निरहू, जबान संभाल के बात किहा। अरे नहीं तो मार मार अब्बा यहीं गिरा दे तुम्हें। अरे भैया, हम तो मजाक करत रहे हो, तू तो यार गुस्सा आ गया। हाँ यार निरहू, हमरे सड़वाइन के साथे मजाक वजाक ना करा करा जाने। अच्छा ठीक है हो, चला ये सब छोड़ा, एक ठी बेलना दे दिया हो भैया, और एक ठो और भैया चम्मच दे दिया जाने। यार निरहू, उहे सामान लई जाबा, जवन तोहरे लिए बाद में घातक हुए। अरे भैया, घातक कौन है हमें यार, जरूरत बा हमें, बेलना हमार टूट गया बा, और एक ठी चम्मच ले ली यार, धनतेरस हो जाए हमार। अरे यार समझा करा, तोहरे भले के लिए कहत हई। अब्बे देखा बेलना लेके जाबा, और वही तोहर मेहरारू घरे मरबो करे, रोटी बेलवाए। यही से कहत हई कौनो डग वग ले लिया, या तो भगोना वगोना ले लिया, नहीं तो कुकर उकर ले लिया, तुमका खाना बनावे में आसान रहे। अरे बनवारी भैया, तू तो हमार मरम समझ ही गया। का बताई भैया, बहुत मारत हमार मेहररुआ, खनवा वनवा कुल हमइन का बनावे के परत। हाँ, यही तो कहत है यार कि कुकर ले लिया जाने, कुकर में खाना बनावे में आसान रहे, हमहू बनाए कुकर में। मतलब कि हमरे घरो कुकर में खाना बनत है। अच्छा लावा भैया, कुकरवा दे दिया एक ठी। ला भैया, 2000 निकाला, ले लिया 5 लीटर वाला कुकर बढ़िया, ले जा बनावा, बढ़िया चले। अरे भैया, 5 लीटर के का होए हो? 100 ग्राम खाए वाले यार, 5 लीटर के का करब? अरे सारे खाबा ना तो वैसे और झुराक मरिन जाबा। 5 लीटर वाला ले ले, आराम से खाया चार दाएं। ठीक है तो लाओ भैया, 5 लीटर वाला दे दिया। अरे वाह, समनवा तो कुल बिकाई जात बा। लागत है कुल बिकाई जाए हमार बर्तनवा। आवा बच्चा, आवा बच्चा, बर्तन ले लिया, बर्तन। आवा, आवा हो सुखी के मेहरारू। हम तो कही आज सुखवा सार आए ना कुछ खरीदे। चला तुहीं ना आए गई, का चाही? हमें दे दिया एक ठी थरिया, एक ठी चम्मच और एक ठी डल्लू। अच्छा, चम्मच, थरिया, डल्लू, और कुछ चाही? बेलना वालना? हाँ, हाँ, बेलना चाही, बेलना हमार टूट गया बा। अरे, वो तो हमें पता रहा, कल यहाँ देखे सार सुखवा के खोपड़ी फूट रही, तब हमें अंदाजा हो गया कि बेलना के सार मार पाए हुए, बेलना वेलना टूट हुए। हाँ, तो एक ठी बेलना दे दीजिए ना। हाँ सढ़ुआइन, इनके सामान निकाल के दिया तो। हाँ, ठीक है जीजा, दिए थे। अरे बनवारी भैया, यह तोहार दुकनिया है का? आवा हो डॉक्टर साहब, बतावा का चाही? अरे भैया, तोहार मेहररुआ कहत रही कि बम्पर डिस्काउंट चलत बा तोहरे दुकनिया पे। हाँ भैया, डिस्काउंट बा, बतावा चाही का? भैया, हमें एक ठी टंकी खरीदे के रहा हो, आटा वाटा रखे के ताईं। हाँ हाँ, तो मिल जाए भैया, टंकी मिल जाए, टंकी रखे बढ़िया क्वालिटी में। यहाँ बड़ी बड़ी टंकी हमरे लगे बा। अरे भैया, ज्यादा बड़ी ना चाही हो, ज्यादा बड़ी का होई? अरे यार डॉक्टर साहब, समझा करा, बड़ी टंकी ले जाबा ना तो डबल फायदा होई। किस डबल फायदा भैया? अरे यार डॉक्टर, जब तोहार मेहरारुआ कबो मारे वारे लागे तोहे ना, तो वह टंकी तोहरे काम में आए, जाए कहीं लुकाई सकत है। तो हम तोहरे भले के लिए कहत है, बड़ी वाली टंकी ले लिया। अरे वाह बनवारी भैया, तू तो बहुत बढ़िया बात बताया। ऐसे तो हमार आटवो सेफ रहे और हमहू सेफ रहब। लावा भैया, दे दिया हो, बड़की टंकी दे दिया जाने। हाँ, लावा 5000 रुपया लावा, ले जा टंकी बढ़िया। 5000? अरे भैया, अबहीं काली दिनवा के दुकान गा रहे हैं तो कहत रहा 3000 रुपया मिल जाए। अरे यार, वो पुरान माल बेचत है। हाँ, 2 नंबर वाला, घटिया रहा सब क्वालिटी के। अच्छा, लावा भैया, दे दिया। अरे जीजा, गाहकी तो बहुत आवत है। अरे गाहकी आवत है कि नहीं? मोटकी, ते जा हियाँ से, तै आ जात ही तो सारे गाहकी नहीं होते को। अच्छा, ते सीधे घरे चली जा, जा घरे और बढ़िया आरती थाली वाली सजा के रखे रहो। भाई, हम कुल बर्तन बेच के और चार चक्का गाड़ी निकरवा के लेके आवत है। जा, ते आरती वारती सजा के रखे रहे। अरे चार चक्का गाड़ी, स्कॉर्पियो लिए जाना, स्कॉर्पियो। हाँ हाँ, स्कॉर्पियो लिए जाए, जा जाता है। अच्छा ठीक है। अरे बनवारी बेटवा। आवा बुढ़ऊ आवा, तोहरा इंतजार करत रहन। इतनी देर यार कइ दिया छेदी काका, हम तो यार सोचेन कि तू ऊपर चला गया। अरे बेटवा, कहाँ ऊपर जाए वाली हमार उमर बा। अच्छा बतावा छेदी काका, का का चाही बर्तनवा, का का चाही तुम्हें? भैया, बर्तन तो यार सब बा हमार, लेकिन धनतेरस आ तो हम सोचत है एक ठी भदेली ले ली। ए तो लई जा यार, भदेली का भदेलो लई जा, सब बा हमरे पास, सब मिल जाए एक से एक बढ़िया क्वालिटी में। अरे भदेला ना यार, भंडारा ना करे बा, भदेली चाहिए एक ठी छोटकी। अरे सढ़ुआइन, वही पीछे तोरे एक ठी भदेली हुई, वह पकड़ाओ तो। यही वाली जीजा? हाँ हाँ, वह वाली, लावा लावा। ये तो जैसे। अरे सढ़ुआइन, हमा का देखत या, लावा यार, ये दिया। कहो ई भदेलिया। अरे बुढ़ऊ, हमा का देखत हा, एक नंबर के स्पेशल माल आए। आई जा छेदी काका, तुहू एक बार लई जाबा ना, सालन साल यूज करबा तब कुछ ना होए। अरे यार, ई कलरवा थोड़ी अलग लागत है हमें। अरे यार छेदी काका, तुहें कलरवा से कौन मतलब बा? गोर और कारिया देखत हा, तुहें खाना बनावे से मतलब बा कि बियाह करबा भदेलिया से? एक्का पीस बची बा यार छेदी काका, लेख हो लिए नहीं तो अब्बा के और आई जाए, ले ले, फिर मुँह ताकत रहबा। अच्छा, लावा दे दिया बेटवा। ऐसे आवत रहे भाई गाहकी, अब्बा एक घंटा पूरा दुकनिया खाली होइ जाए। अरे जीजा, जवन भदेलिया बुढ़ऊ बेचे हा, उ तो जैसे अपने घरा वाली रही, पुरनकी भदेलिया। अरे सढ़ुआइन, धीरे बोला, धीरे, कौनो सुन न लिए, का बताई। अरे सढ़ुआइन, अपने घर के पुरनके बर्तनवा जौन रहे ना, कुल का पालिश कइके ही मिलाई दे है। अरे नफा कमाए के दिमाग चाही कि वैसे। अरे जीजा, तू तो बहुत दिमागी हा। अच्छा सढ़ुआइन, ई बात केहू से बताई बताई ना जानियो। अरे जीजा, हम केहू से ना बताऊ। अरे चुलबुला के माई, आरती उतार जल्दी। अरे वाह, कितनी मस्त गाड़ी बा। ई ललका कलरवा तो और जमत बा। अरे जीजा, बहुत मस्त जमत आ फुरे। अरे सढ़ुआइन, तुहू बैठबू तो तुहू जमबू बढ़िया। लेकिन चुलबुला के माई, पहले आरती उतार, नई गाड़ी है। हाँ, हाँ, हम आरती उतारत हई। ओकरे बाद हमरे सब बैठा जाए, मजा आ जाए। ओम जय स्कॉर्पियो, मैया जय स्कॉर्पियो। जीजा, वैसे बैठा रहा, रुक जा, फोटो खींचत हई। हाँ, हाँ, सढ़ुआइन, फोटोइया खींचा हो, एकदम झक्कास फोटो खींचा। हाँ, हाँ, जीजा, बैठा रहा, ही लेना। तो भैया, आप सबका धनतेरस के बहुत बहुत बधाई। भगवान धन्वंतरी आप सबके भंडार हमेशा भरा रखे भैया, और आप सब हमेशा अपने जीवन में खुशहाल रहें। तो भैया, बनवारी पांडे एंड फैमिली की तरफ से आप सबका दीपावली और धनतेरस के बहुत बहुत बधाई।